सोचत रहा, लेकिन नदी गया तो सोचे भौजाई पटाए क बा, काहे कि एका ले जाई। अरे अब के दुल्हा, ए भैया अब के दुल्हा, भइल मेहरी के गुलाम अब के दुल्हा, ए बाबू अब के दुल्हा, अरे अब के दुल्हा, भइल मेहरी के गुलाम अब के दुल्हा। अगर हमरे गुलाम भा रहता ने, त हमार बतिया नहीं इनकार करता। तै का पीछे चली आवत रे गप्प से? आई ने। हम तो आए पछवारे पछवारे, तै कैसे ये पहुँच गए? हाँ, केहू से मिलत होवा पछवारे। का हरामजादी कीड़ो बिच्छी नाई पूछत। बतावा, हम खंजाटी खंजाटी पीछे से आई, आई के हमरे आगे खड़ी होइ गई। का कहत है, कुछ कहबे का? कहब ने। का कहबे? लड़किया में पटाखा लिया हुआ, कहबा नैहरे से पैसा मंगाल, पैसा नाई बा। अरे त हमरे पैसा ना देखत है, जेबा खाली बाटे, उहे त हमहू दिमाग लगात है, सरवा पैसा आए कहाँ से? गाँव भर ये जहाँ जा भैया, नदी किनारे नहीं चाहिए, तब हम समझाओ क्या है? नदी किनारे दिन तोहर मारब जवन चाटा लाल हो जाए गाल तोहार। करे, जहाँ जहाँ हम जात है, सब कहत है, "अरे सरवा मेहरी गुलाम है, मेहरी गुलाम है।" जब से आऊ घुघुटा काढ़ के, तब से तोहरे पीछे लगा है। नील लेबत का होए? आज नाई पिए, तोर कसम आज नाई पिए है। हमार कसम नहीं खा, अपने माई बहनी कसम खा। हे, माई बहनी कसम काहे खाई रे? तोर कसम नाई पिए है। हाँ, अब हम अपने भाई बहिन है, अपने बहनी कसम न खाइए, हमार कसम खाए वाला बहन। का कहबे तहे तै बताओ? साल भरे झाड़ू एक ही दिन का करे ले आया? साल भरे, अरे तै रोज रोज कहत रहे झाड़ू टूटा बा, कुची टूटा बा, लिया धई दे। अरे हम एक ही झाड़ू लियावे कहत रहे, एक ही झाड़ू कुची आज पूजा नहीं जाते। आज का है? का है रे? तोरे बहनी बियाह है। आ? हमरे बहनी के बियाह त आज 5 साल पहिले होई है। नदी गियाड़ू नहीं, तोहरे मोहना से पता चल जाता पिए है या। हाँ, हमें लागत है कि पता चल गया। दुइये घोट त मारे रहे, कहाँ से के पता चलता? पता नहीं बा, धनतेरस है। अच्छा, धनतेरस, हाँ रे हाँ, बजरिया गए रहे ना, कुल मार दुकनिया खूब झाड़ू कूची बेचत रहा, हमहू झाड़ू कूची ले ले है। तब कुछ और चाहे का तोका? लड़कियों के पटाखा न चाहे? अच्छा, लड़कियन के पटाखा पैसा त एक्कौ नाइन रे अंशिका के मम्मी। त अंशिका के पापा हो, जितना झाड़ू कूची लियाई है, तो एक झाड़ू, एक कूची छोड़ के जा कुल बेच आवा। करे, अब हम लइके आए, अब हम जाई झाड़ू कूची बेचे, तो कुछ सरवन देख देख हँसिहैं। अब ये सब कहीं को का मेहररुआ झाड़ू कूची बेचावता, और वैसे कुछ सरवन कहते हैं मेहरी गुलाम है। नदी गेड़ू, सब कहत हन ना, दूसरे मेहरारू भौजाई देखत हन त लाइन मारत हन ना, देखे नदी गेड़ू वास्ते होइहन। अच्छा, अंशिकवा जा बेच आवा। अंशिकवा मम्मी कहाँ जाई बेचे रे? अपने गाँव में भर टहरे। अरे तो कुल भौजी उजी हैं, मजा लेही हमार। का मजा लेही? इनका मेहरारू झाड़ू कूची बेचवावता। गेड़ू लाइन मारत तब ना मजा लेती ना। अच्छा चल, तब झाड़ू कूची बेचे आई, तब जाई, तब का दू ठे चम्मच उम्मच बर्तन लेहे आई, पूजा पाठ कई लेहे चढ़ाई के। हाँ, हाँ, वो लड़कियन के पटाखा मिठाई कुल यहीं के बा। आज ही कुल चाहे? अब कल दीपावली है, छोटका परसों बड़का हवै। चला जाए दे, इहे त ऑफर देता धनतेरस पे। जात है गाँव भर टहरब, खुदे चट्ठे जाई पटाए है, यही रहा करब, वही जा। समझाई घरे, कह दे कुछ नहीं मिला। ला, चल ठीक बा, जाई तब। हाँ, जा। चल झाड़ू झाड़ू ये उठाई दे आओ। नदी गियाड़ू बतला चार भौजाई से हमहू देखी था। ना माँ घुघुटा तोप के गए तोहरे सामने देखी नदी गियाड़ू लाइन मारिहैं, माँ भौजाई मजा लेइहैं। नदी गियाड़ू मजा लेवा आवत हन, काथन मजा लेइहैं। जहाँ मार देइहैं लाइन, तहाँ भौजाई कुछ सट जइहैं। चलो देखी। अरे, कुर्सी रखे लगन, एंकर बहनोई एक ले जइहैं का? एकदम नशा में झूलत है नदी गियाड़ू, का करिए, का दिमाग में कुछ चलत का? अब सुरती के बहुत अमल लागत है। ये अंशिकवा के मम्मी हमें काव काव रोक लगाए, कहे दारू जिन पिए, सुरती जिन खाए, सरवा जब खाए सीख ले है, अब अमल लग जात है। अब यही के भरोसे हम पूरा गांव भर टहरत, जौन हम झाड़ू पोछी बेचब, ओकरे बाद वैसे ही बिना मूड बनाए थोड़ो कोनो काम होत है। पर नहीं, एक आध शीशी और चाहत हमें, एक आध शीशी और रहा होत ना, पूरा गांव टहर, पूरा दिन बीत गया सरवा भैया, दारू को ना चल पावता। अब कोई बताओ थी तो। यार, तुम्हें कितना समझाए है? का रे अंशिका मम्मी? कितना समझाए तो सुरती मत खावा कर, का करे खा सुरती? कहाँ सुरती खाए रे? का कुल गिरे नदी गिरे महकत रहे का? अरे, उ तुलसी के पाती मीजत रहे। हाँ? हाँ। ऐसे मत ना। अच्छा, चल। हे, का है? का है हो? अरे, अरे, अंशिका के मम्मी, अमल लागत है, अब तो छोड़ावत हूँ, एकाएक थोड़ो न छोड़ पाई। अच्छा, चलो, ठीक बा, कोनो बात ना, जा एक लोटा पानी ला, पी ली, जाई, बेची आई। पानी त ना मिले। जाई देना पियो, बुझिन पियावा, कोनो भौजी पिए ही गाँव में। अच्छा, चल, चल, उठाओ, लग जाए। चले, एक हम ले चलते, एक तू ले चला। नहीं, नहीं, तै का करे जाबे रे? हाँ, नदी गेल, हम तै का करे जाबे? पटिए ता भौजी। उठा, उठा। ए, उधर के चलता। उठा, उठा। काहे इतना खिसियात हुई यहाँ? अरे, तनी सुना पहिले। हाँ, नदी गेल, दूर ही रहा। काहे तै बदली जात है रे? तोर कोनो चक्कर ओकर त नाहीं चलत का? हाँ? नदी गियाड़ू चर चर भौजाई तू रखे बोलत हम है। का रे? कुछ नहीं। चल उठाओ। एक हमारी ले चला। तै का करे जाबे? त जे तहीं बेची आऊ, हम का करे जाई? हम ना जाब, ले तै बेच। चल ले जा। चल उठाओ। नदी गियाड़ू हम समझत है त कैसे पट पाइए जा हम चली जाबे ते। देख हंसिकवा का अम्मी तई उल्टा सीधा बोलत है ना, अब हमार खोपड़ी खराब होता। अब भाई जब हम सब सुन पहिले सबका मनसेधू इतना इतना गारी दे, तोका कबो गरियाई तई तबो तई हमार कहा नाई करते। गरियाउतत नाई, ई त बात बा। तोर इज्जत करी थे कि नाई करी? का इज्जत करत है? मेहरारू के एक फटई लुगरी पहिनत है, फटी है। अब हम ही कम से निक पहिने देख। अगर ये कौनो काम धाम करता पैसा ना आवे, न मेहरारू अच्छी सेंटिमेंट्स रहा। डर लागत रे, छोड़ के जात जाई। हम जाई कमाई त और कतौ फुर्र हो जो, तब का करब? अरे गियर चल, चर चर भौजाई, तहार चक्कर चलता बोलत उठाओ, नहीं है। उठाओ यही। झाड़ू ये उठाओ। अरे बाप रे। कैसे ले जाब हंसिकवा मम्मी? साइकिलिया लिए तो वही से तब ले क्या था, एक हमला चली? साइकिलिया लेके उबे? नहीं, वैसे उठाओ, दे। दे। अरे हंसिका का अम्मी, तू तो जवन काम बताई रहू हम हमें। आओ जाते ही नहाए। जा। अरे बाप रे बाप, थक गए सरवा। केहू लेवार मिलता ही नहीं आई ना, रोज आई था। भौजाइन लोग ही पेड़े तर बैठ के बतियात ही। अरे देवर आवा, आवा, आवा। रोज मठोर मठोर बतियात ही। आज झाड़ू कूची लइके आत, कौनो भौजाइन हमार नाई देखात है। अरे लैला झाड़ू कूची हो, नई नई मेहरारू, नई नई दुलहिन, बहरे ना जाए परे, आवा लैला झाड़ू कूची, लैला हो, ए दुलहिन, अरे आवा ए भौजी लोगी, अरे लैला झाड़ू कूची, नया नया देवर संगे में लैला। अरे का भौजी? का देवर? देखे में तो बड़ी नीक लागत है। तो चिन्हत नाई है। चिन्हत नाई हो, ये झाड़ू कूची लेके आई ही, लेबू? हमसे बड़ा है कि छोट? अरे छोट है तोहसे। अच्छा। हाँ। कितना के देत अरे है? इसका हमें बैठ जाइए। ये बैठ जाए? हाँ, बैठ जा। बस पकड़बू भौजी? भौजी? हाँ, बैठ जा। बाप रे। अरे राम, राम। हाँ। आवा भौजी, आवा। अरे भौजी, हियाँ बैठा। बैठा भौजी। आओ बता, कितने झड़ुइया देत है यार? ए भौजी, 35 रुपया झड़ुइया है। हाँ। और 30 रुपया कुचिया है। भौजी, 35 रुपया झड़ुआ है, 30 रुपया कुचिया है। ए भौजी। अरे, ऐसे छुआ थे यार। अरे भौजी, रच के मोहना देखावा, मोहना देखावा भौजी, पड़ जाबू तो तोहे वैसे ही दे देबै। नहीं, हम नहीं दिखाई। भौजी खोला। ए भौजी, वैसे ही दे दे ना। ए दाई खोला भौजी। नहीं, पहले हमें झाड़ू दे। अरे भौजी, झाड़ुआ, झाड़ुआ कुचिया तोहे कुल वैसे दे चला जा। एक दाई मोहना देखावा। और बता, बियाह शादी भवा, भवा? अरे नाही भौजी, अबे तहार देवर कुंवार बा। अब तोहे सब छोड़ के कहाँ बियाह करे मन कहता। ऐसे गाँव गाँव भौजाई मिलत रहे त का करे हमार बियाह करे मन कहे भौजी। ए भौजी, तहार मेहंदिया बहुत नीक लागत, देखी भौजी। ये हथवा के छुअत है? अरे भौजी, देबो जल्दी तो ठीक है। हाँ, तो मोहना खोला भौजी। मोहना खोला, डराए जाबे। रच के खोला भौजी। जी। हाँ। खोल दे? हाँ, झड़ुआ लेबू ना भौजी? हाँ। तो लेबू तो खोला भौजी। अखिया लेकिन बंद कर, मोहना पीछे करे। अब का भौजी, दे, अब मोहनो पीछे करवाबू? मेहरारू छिनियार मरता ही रही, अब मुँह पीछे करवावत है। हाँ। नदी गियाड़ो। नदी गियाड़ू नहीं थे। अरे तू कहाँ से यहीं आई गयो? मेहरारू पटावे आई है, पे तुम्हें बता। अरे तो तोड़ डाले रे कुल। नदी गियाड़ू, तू मेहरारू पटावे आई है? अरे अपन मेहरारू छोड़ के दूसरे मेहरारू के। हम जानते तू भौजाई के लाइन मारत है। अरे। एक मारी, एक मारी, मारी। अरे अंशिकवा मम्मी, तई हमें इतना छले है, बताओ, वैसे भौजाइन के मिलाई न त बेचब का हम, बताओ। त कहबे, "जा बेच आवा, जा बेच आवा।" जे बेचे आवा तो ओके पता चलत कैसे बेचात है। मिला हो का तरीका होत है? भौजी तहार मेहंदिया बड़ा निकला, नदी ऐसे तू करबा? अरे बाप रे बाप, अब तू अपन झाड़ू कुर्सी लइके आवा, अबे सस मेहरारू सुबह आई गए। पप्पा रे पप्पा। नदी गियाड़ू तो कुटान कहाँ है यार? कुटान अरे अंशिकवा मम्मी। कुटान कहाँ है? अरे अंशिकवा मम्मी। जिन मार रे। आ, आ, जिन मार। अंशिकवा मम्मी। सॉरी रानी, गलती होइ गई। अब हम दूसरे मेहरारू करी ना तो बहुत मार। मेहरारू करी तक भौजाई कोई साथ पास छूटे का बा? ठीक है रे, हम ना ताकब। अरे का अंशिकवा मम्मी? का किया हमरे संगे? नदी गियाड़ू, तब जा। अरे हीरो बन जाते। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। भाई, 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 भाई। टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। अंशिका मम्मी, तू नैहरे ना जाओ, हम तो का करी? हम तोको कमाई खियाई न रे। कमाई खियाई वैसे ही? भौजी मुँह ना खोला। भौजी बड़ी निक लागत हो वैसे नदी गियाड़ू। तोर कसम, अब जाते तोका हम अपने माई बहनी कसम खा। हम तोका पटाखा बर्तन लेके आवत हई। मिठाइया। हाँ, लेके आई। लेकिन पहले उठबा बैठबा तब आ जाए। कैसन उठा बैठा रे? हे, ऐसे। अरे अब भारी शरीर बा तोरे, नहीं हम संटा है का? रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। अरे भाई, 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 भाई। बैगन। Technology, technology, technology. अरे मम्मी, अरे मम्मी, बचावा। नदी गियाड़ू, धनतेरस है तो हम कूटे के नहीं चाहत रहे, लेकिन अजू एक दिन बाद हमें सुधार ले। हे भगवान, सुधार देते हैं नहीं, 10-10 ठे भौजाई के लाइन मरी है, इतना गलत काम करते हैं, भगवान इनका दिमाग खोल देते हैं, ना दारू पिए कुछ नहीं, अच्छे जैसे हर एक आदमी कमाते हैं वैसे कमा लेते हैं, तब तो ठीक ही रहत। अब झाड़ू कूची यहाँ फेंक गया ना, मऊ ले चली कुल घरे।